का भवा, काहे चिकनाए लू? का चिकनात रहे है? जौन करत रहू, कई भाऊ कहत ही। हाँ, कइ लिहे। हाँ, तो कइ लू, तो जा तनी के टब उठावा, जा दू तीन चार टब माटी लीना, माटी कम हम ना जा, माटी ओटी लाना, हमरा घाम लागत है कि नहीं। हाँ, हम तो छारे में करत ही, तो अब तो शोभा नजदीक आइ गा। अच्छा। नजदीक आइ गा, 4-5 दिन बचा है, अब साफ सफाई चालुए रहे, तो सुबेरे से माटी ओटी लगावत लगावत जीव आइ गा है। अब एक कुल सिर्फ पीटे यही, अबे लीपे के बाकी है। अब एक सब सानब माटी, तो फिर चलब लीपब। जब माटी उटी लगाउब, तबे तो कुल दुआर चिक्कन रहे। एक जने से कौनो मतलबे नहीं है, करबे का करे उ? कहा थी हमसे होबे नहीं करते। अब चली हम लगाई माटी ओटी, खूब नीक लागे, तबे दुआर उआर देखाए कि उससे कुछ मतलब है ना। एक जनी बूढ़ा है, हमरे लड़के सोबे करत ही, आ एक जनी सजत संवरत होइहैं, नहीं ओनहु का, ओनहु लड़के सोवत होइहैं। चली हम लगावे वाली माटी उटी, चिक्कन उक्कन, सबके दुआर चिक्कन होइ गया है, हमरा अभी खरबिढ़ा देखाता है। पीटे रहा, जब पीटे रहा, जब तक माटी उटी लगावा ना टक ना, तब तक नीको नहीं लागत। अब जब तक माटी लगाउब ना, तब तक नीक कहाँ चिक्कन उक्कन लागे। अब अइसन प्लेन प्लेन लागे, आ नीको लागे। 4 दिन में धानो कटे वाला है, अब पहले दिवाली आई जाए, तो ओकरे बाद धानो कटे लागे। अब घर दुआर चिक्कन रहे, तबे तो नीक लागे ना। ऐसे उबड़ खाबड़ में का होए, कुछ ना होए। चार मनई अइहैं, वो देखिहैं, कहिहैं, "बतावा, ये सब जनी घरे में रहती हैं, कौनो मतलबे नहीं है, ऐसे घर दुआर कितना बेकार लागत है, ना साफ ना सफाई, कुछ नहीं है घरे दुआरे।" अब अउबू, अउबू कि चिकनाई भई, हाँ, चली आवा, ठीक है, तो कौनो काम धंधा ना जनात है। का भवा, काहे चिकनाए लू? का चिकनात रहे है? जौन करत रहू, कई भाऊ कहत ही। हाँ, कइ लिहे। हाँ, तो कइ लू, तो जा तनी के टब उठावा, जा दू तीन चार टब माटी लीना, माटी कम हम ना जा, माटी ओटी लाना, हमरा घाम लागत है कि नहीं। हाँ, हम तो छारे में करत ही, तो का देखात नहीं है, इतना से कुल दुआरे लिपे लिपे के है, माटी कम पड़ गया, तनी मटिए बची है। हम लावे ना जाब, अपन लिपत या अपन जा ले आवा। अब वो उतना दूर जाई, सड़की लगे लेके आवे, बतावत यह। और कहूँ खेते नाहीं खाली बा, हम जाब अब ना। नहीं, एक काम कर ना, दुआरवा से खन के दुआरे पाट दे तू, बड़ी चिक्कन बनी यहाँ। हम जाब ना लावे, चाहे जितना तू कह लेबू हमका, ठीक है? करत ना रहूगा। कुछ ना करत रहे तोरी तरह। हमरो कुल पक्का पिटा चाहे गोबरे पाथत रहे, चाहे गोबरे बिने के रहा हुआ। गोबरे बिना। अच्छा, हमरे जिन लगावा मटिके, ठीक है? हाँ, तू चिकना नहीं आ ना, जिन लगावा। मऊ नहा धोए करत है, ठीक है? अपना का बा, खाए पी के एकदम दड़ंग गया है, अबे हम खाए पिए नहीं है। तो ना खाए तो हमार का गलती है? हाँ। हमका ज्यादा चिल्लाओ जिन रहता है, इतने में खैरियत बाटे। इहो ना और हम तू करवाए ली जल्दी से, ना चले, छुट्टी मिल जाए, चला, वो खाए पी ले। तू खा पिए चाहे जिन खा पिए, हमसे का मतलब है? हम माटी उटी लगाने जब जा अपन खोद के माटी जा, सारे घर में झाड़ू लगा डाला। कुछ ना करबे हम, बहुत तू आए झाड़ू लगा देता। बस इहे हम जानत रहे, इहे बोले। ऐसने इनके आदत इहे है। जब खोपड़ी चढ़ाए या बूढ़ा निपोरत करही केहू का। हमसे का मतलब है, माटी कम पड़ी है। अब चली फिर टब उठाई जाई, ढोई के लेके आई, तो फिर पाटी। हमका कहे हैं कि जा माटी लेके आवा, कबो माटी उटी ढोए है ये ना बाटे हम। यहाँ बड़ी अपना लिपा सहित यहाँ चली इनके साथे हमहू लिपाई सहित आई। हम ये सब न करे ही ना, तो हमका का आवत है। हमहू तो कुछ करत ही, हमहू कुछ ना, अपन जलवे मार देत ही। अहू में इतना माटी उड़ती है, आँखी आँखी में कुल पड़ जाता है, गर्दे गर्दा। भगवान। मार जलवा घर भर के हो तो भैया? कब हो अम्मा? आए, तू तो आतंकवादी हो जना सजी है। का करी अम्मा, मुँह न बदाई मारो, बहुत गर्दा उड़त रहे, जाला मारत रहे। अखिया में गर्दा पड़ जाता है, अब मुँह न मार गर्दा लागत है। हम वह कहत ही के या भैया मुँह बांध के घूमत है, चोर ओर तो नहीं आ गया? चोर आए तो है घर में जाला मारे। हाँ। बतावत यह। का करी? मार डावा फिर। हाँ, जा। बतावा रे, इनका हम चोर देखात ही। जाला इतना घरे घरे में छोपा है, मारे का नहीं देखत ही, हाँ। कबो जाला जैसे मारे नहीं जाता है। हे भगवान, जाके बहु मारते।